हेलो, हाँ मुइली। हाँ बोलो मुइली। मुइली, हैप्पी दिवाली, अरे हैप्पी होली मुइली। होली है तो दिवाली कहत है, हिप्पी होली, हिप्पी होली। हिप्पी होली हमार मुइली। और बताओ, बहुत दिन बाद हाल चाल लिहो। हम ठीक है मुइली, एक एक दिन तो गिनीत है। पंडितवा बियाहो के दिना बड़ा लम्मा कइ दिहिस नहीं, यही फरवरिया मा होइ जाए के रहा अब तक। हाँ मुइली, उहै तो बात है। अरे कुल बप्पा सार हमार बिगाड़ दिहिन मुइली। कहिनी कि मार्च अप्रैल मा होई, तब तक कुछ पैसा और इकट्ठा होइ जाई। वनही कुल बिगाड़े, नाहीं तो फरवरी में तू आइ जातिउ। कहाँ हयू मुइली? भत्तरी के, तू नहीं जनतेउ कहाँ रहब, नैहरे हई। वह जहाँ टीनवा छवावा है, वहीं बैठी है, कपड़ा सुखवाइत है। केकर कपड़ा मुइली? हमरे हुआ है, समीज सलवार कुल चड्ढी बंडी ओढ़नी ओढ़नी कुल झुरवाइत है। और बताओ दीदी, अच्छे बा? अब तो होली खूब खेलबो एसो भौजाई पा, हो ना? हाँ मुइली, अच्छे ही। खेले का तो खेलबे करब, भौजी के खूब लगाइब एसो। सुनत हयो, फोनवा रिचार्ज और आए वाला है। हऊ जौन बैली बिटिया बोला, बैली बिटिया की बैली लिटिया, काव कही जात है, उ आए वाला है। भय आफत। काव कहो आफत भय? जब तू हमार अबहीं खर्चा आड़ पावत हो तो बियाह के बाद केतना आड़बो? हे, हे, अबहीं शौकिया रहा है, अबहीं हम अपने दादा से कहि के बियाहवा रोकवाए सकित है। रिचार्ज का पैसा नाहीं आटत है, बैली बिटिया की लिटिया बोला वरान है कहित है। ऊ हम तोहरे बारे में नाई कहेन है मुइली। बात ना बदलो, जानियो कि नाई, इतना बउरही नाई है। रहै दियो, हम 150-200 रुपया धरे बाटी, चली जाबे दुकानी पहिया और कहि देबे बैली लिटिया की भिटिया बोले हमार रिचार्ज कइ दियो। आई जाती मुइली ना, तो तुहें अपने से वाईफाई दइ दिया करित। यही नाते तो सोची था हमार डबल खर्चा लागत हो, लगा रहती तो कम खर्चा लागत, लेकिन हमार बाप सार नाई समझिस, बियाह के दिन टार के मार्च अप्रैल मा कइ दिहिस। तो मार्च तो चलत है। अरे वो मार्च लास्ट। अच्छा, तब जब तोहरे लगा आ जाब तो वाईफाई दइ देबो तो दोनों जने के फोनमा चली वसे। तब ऐसे जोड़ दिया बाय और कहूँ धई दिया, धय काहे हथवा में, हमहू देखब तुहू देखबू। भत्तेरी के, यक्के फोन से हमार कुछ और मन कहे, तहार कुछ और तब। ओ, तू नाई समझती, तू आपन देखबू, हम आपन। वाईफाई दइ दिया बा, कनेक्ट कइ दिया बा, तार से तार जोड़ दे। हाय रे बा। तब तो तोहरे हमरे फोनवा के बियाह होइ जाई। हाँ मुइली, वाईफाई दइ दिया, अब तो तोर फोनवा हमार फोनवा जौनो एक दूसरे का होइ गए। तो अबहीं वाला सोचो ना, अबहीं नाई रिचार्ज है। ऊ तू चिंता ना करो, हम कौनो ब्योंत कइ के रिचार्ज कइ देबे, तू कहूँ ना जाए वाए भरावे फोन में पैसा। और बताओ मुइली, तहर आजी अच्छे ही? हाँ, आजी अच्छे ही, नाई जनते हो, यह साइड टढ़िया लइके चले लागी। कैसे हमार बात करत ही? देखो कैसे बेइज्जती करत ही, कहत ही टढ़िया लइके चले लागी। टढ़िया पकड़ाई दीन हो का ऊपर वाले? ऊ केहू नाई पकड़ाइस, बजारी से मंगाए ही, कहत ही फगुनहट बहत है, पिठिया पिरात है। ये तो बुढ़िया रमेड़वा में की कुबड़ी दासी होई ग तब। टढ़िया पकड़े से अच्छा है, चल दिए तू पर होलिया भरे में। हाँ, होलिया भरे मरिहा भी टन मन ही खात ही दो तीन दाई उठ उठ। देखो कस खाना निहार जात है। लागत है कोयली से हमार चुगली करत ही। आ मुइली चाहे मरे चाहे जिए, हमरे लोग के बियाह तय होई गे कि नाई? हाँ, वह तो कही था। अच्छा बताओ, खाए वाए हो कि वैसे फोन में लाग हो? खाए पी के देहिया बनावा करियो। अच्छा, जानस बियाहवा तय भा, वसे झल्लत ही। कैसे फोन नंबर वंबर पाए जात ही आजकल के बिटिए। और देखी का का बतवा दिया। हाँ मुइली, हम खावा पिया करी थे, तू चिंता ना करो, तू खाल करो, जौने सुंदर के उतरो। काव खाई काव पी, याद रोजे बहुत आवत हो। गजब जमाना आई गए ठो, हमरे लोग का जमाना रहा। एक लागे बियाह का जात रहन, फुटही आँखी नहीं देखे रहत रहन। हाल चाल पहिले में ले लेती हैं, दिल का बात बतौल हुआ था फोने में। अरे ऊपर वाले गलती है, हमरे लोग के जमाना में नहीं फोन चलाए पाए रहे, अब चलाए। मुइली याद तो हमहू बहुत करी थे, बकिर तो का करी। जो तनु देखे सैया सोए न हम, सारी सारी रात सोए न हम, सारी सारी रात सोए न हम। कान कैसे ऐसे गनवा है मुइली, हिमेश रेशमिया मा गावत है, भुलाई गाई, गाय नाई पाइत है। ऐसे कुछ कहा है कि सासियां गई थम, सारी सारी रात सोए न हम, जो तेनू देखिया सांसें गई थम, ऐसे गावे सार। ई क्या हुआ हिमेश रेशमिया? अरे मुइली, हुए आए तब देखाई देबो मोबाइली में, त नाई जान पइबे। नीक गाना नाई गावत रहे। अच्छा, बातचीत होई गा, अब रखो, जाए दियो, कपड़ा उपड़ा झुराई गा, उठा के लई जाई। पहले मुइली तू एक ठो कुछ गाय के सुनाई दियो, तब जायो। अच्छा रुक जाओ, सोची था तब गाइब। गाना गवावल हुआ था रे, जमाना गजबे हो। ई कुल दिन देखस पहिले मरि गए होइत तो नीक रहा। अबहीं न बियाह भय न गवन भय, मरते से पुणे पर झल्लत यहाँ। अब के जमाना मा बेशरमई का हद पार होइ गा है। गाय का सुनहु जाती है, बताओ। हमरे लोग लजात रहन मर्दन से साल दुई साल। घोड़े बाराती सैया डोली लेके आना, जाने जंग संग सैया मुझे भी ले जान। नाई गाय पाइत फिल्मिया। तब फिल्मी कहाँ से गाय पैबू जब गाँव मा रह के भोजपुरी सुनत हो? हमहू तो नाई समझन कौने फिल्म का गाना गायू है तू। जौन आवत है, जौने मा फारवट है, वह सुनाई दी तो वह सुन लियो। डोली लेके आना, मुझे ले जाना, वाह। दिनवा से दिनवा के भेदिया भुलाइता, डोली लेके आई जा जी। गवनवा लई जा राजा जी, गवनवा लई जा राजा जी। ये दादा रे, मुड़वा पिराए लाग सुनि के। अच्छा, अब रखो, लइके चले दियो कपड़वा उपड़वा, वह चाहत हो कि फोन फान ना करे पाई। अजियवा इतनी मरघट्टी नी बा, कोरकट्टी नी बा ना, देख ली तो फोनवे कहूँ चोरवाई दी। और बप्पा उप्पा से बताई दी, भैया वैया से। चली थई लागे बताई, फोन ओन कुचवाई देवन का अब। जाओ तब मुइली, जब ई कुल बात है बुढ़िया करके चाहिए तो होता ही। अच्छा जाओ मुइली, I love you हमार मुइली। I love you.